दवाखाना में, नौटंकी में? यतना गौनई गावे के शौक है, त नौटंकी में ले चली, भर्ती कइ दी तुहा। हाँ, देखा तू बहिनी, अरे गौनई गावत हिन, आ जाना, आ जाना, नाई कह दिन कौनो पुरानी देहाती गाना गाई। अरे अम्मा, तब यस कहो ना कि पुराने जमाना का गाना गावे क है। लियो तब, पुरनको गनवा गाई दी थन, लियो सुनो। मेरी बुढ़िया ने, मेरी बुढ़िया ने, मेरी बुढ़िया ने छीन लीना सुख चैन मेरा। तीसरी बुढ़िया ने छीन लीना सुख चैन मेरा। हमरी ना मानो देवरनिया से पूछ ल्यो, हमरी ना मानो देवरनिया से पूछ ल्यो। घर मा लगावे जकर तलवा ई बुढ़िया मेरी। इसी बुढ़िया ने, इसी बुढ़िया ने, इसी बुढ़िया ने छीन लीना सुख चैन मेरा। इसी बुढ़िया ने छीन लीना सुख चैन मेरा। अरे मोटकना, सोझा सोझा नाई गाय पावत हू का? घुमाए फिराए करत हू, हाँ? अरे अम्मा, अब का होई गाय? अरे पुरनका गौनइया तो गाई थन। अरे मोटका, तू घुमाए फिराए कहत हू तो हम नाई बूझी थन का? बउरही समझियू? अरे मोटकना, गौनइया यस नाई बा, यस बा। इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने छीन लेना दुपट्टा मेरा। लेकिन अम्मा, हम तो कहाँ दुपट्टा ओढ़े हैं, साड़ी पहिने हैं, साड़ी। हे भगवान, अब चल, चलो मोटकनो, नहीं तो अपने तो पगलाई जाबू, हमहू पगलवाए देबू, चलो। ला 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 ला। फिर गा रे मोटकनी, फिर गाए, गौनई गाए लागे। अरे अम्मा, हम कहाँ गौनई गाई थन, हम खाली सुर मारी थन, सुर। अब चल, चल, चल जल्दी चल। हाँ, हाँ, कही थन पुरनका गनवा गावा कर। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है। ला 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 ला। अरे दादा रे दादा, या बुढ़िया पतोहिया में बहुत पटरी बा शायद। राम जाने बहिनी, यह तीनों देवरनिया जेठनिया बुढ़िया में ना जाने कितना मिले जुल के रहत हिन। एठू हमरे बूढ़ा हिन कि मतलब दर खात हिन दादा, एठू हमरे देवरान हिन कि बोलते घड़ी हवाए धई लेत हिन। आ एन्हरे दूनो देखो, ई बुढ़िया एक पतोह खेते बारी लेके जात ही, आ दुई पतोह घर के देखभाल करत हिन। अरे बहिनी, एन्हरे कब्बो झगड़ा टंटो नाई करत हिन, कितना बढ़िया से रहत हिन। लेकिन नाही, एन्हन के घर में कुछ ना कुछ तो करही के पड़ी। आज इनके घर में झगड़ा लगाए के रही। हमरो नाम चटकीला नाई चटकीला। चली थन यही लागे इनका घरे झगड़ा लगाई, तुरंत शुभ काम कई दिया कि घरा पहुँचते बूढ़ा पतोहा यू झगड़ा हुआ, वो झटावा नचौल हुई जा कि का बतावे। चला चटकीला, यही लागे शुभ काम करा। कहाँ गई नन्हे देवरनिया जेठनिया? ललका, या ललका, दखिनहिया, या दखिनहिया, या ललका, या दखिनहा, कहाँ गई हो? का भा हो चटकीला जिज्जी? अरे दखिनहा, तहरे सबके हम मोहाए गेहन मोहाए, त यही नाते कहन चली मिल आई। कहाँ गई ललका हो, नाई देखात हिन। अरे जिज्जी, वो भीतरा साग काटन साग। ओ का बात है ना जिज्जी, हम चूल्हा मारे हन, तो ललका जिज्जी कहिन ला तू हम सगवा काट दी, आ तू खइकवा बनाई लियो। देखा थी बहिनी, ये न रे खावा वो कितना मिल जुल के बनावत हिन। का बा हो जिज्जी, चटकीला जिज्जी, वो हइया कैसे बतुआए लागियो? अरे कौनो बात नाई जी बहिनी, कुछ नाई। चलो बैठा चटकीला जिज्जी, चलो। लाई था ललका जिज्जी के। ये बहिनी, हमहू खाब बनावे खाबी नाई, कुछ बनाए बनाए हन। जब इतने कहते हियो, तो ना हो बैठ जाए थन 2-4 मिनट। के हो रे दखिनहिया, के आ है? अरे चटकीला जिज्जी, अरे चटकीला जिज्जी, तू एह जुनिया कैसे ऊपर आई गयू? अरे बहिनी, तहरे सबके ऊपर इतना दया आवत है, यही नाते चली आयन। दया? कैसे हो चटकीला जिज्जी? जा बहिनी, तोहरे सब एकदम बुद्धुए हियो। यहीं आओ, हमरे लगा बैठो, तब हम बताई तोहरे सबका। हाँ, हाँ, बैठ गन चटकीला जिज्जी, बैठ गन। अब बतावा, का बात है? मने तोहरे दोनों जनी जिंदगिया भर गोबर गणेश रहबू? गोबर गणेश? ई का हो जिज्जी, गोबर गणेश? मने तोहरे बूढ़ा तोहरे सबके पीछे कौन खेल खेलत भिन पतो है? कवन खेल खेलत हिन बा चटकीला जिज्जी? मने कबड्डी खेलत हिन हमरन के पिछवा कि गुल्ली डंडा चटकीला जिज्जी? हे भगवान, अरे एकदम जिंदगिया भर बउरहिए रह जाबू, बउरहिए। अरे तोहार जौन वो बड़की जेठनिया ही मोटकी मोटकी, बुढ़िया के पलझाए पलझाए कुल तोहरन के हिस्सवा लइके बैठी। अरे तोहरे बुढ़िया लगा बड़ी रुपया है, बड़ी गहना है, जानियो, फलझाए पलझाए कुल धइ ली तोहर मोटकी जेठनिया। आ तोहार जौन अजिया सास रही, अजिया सास, उ भारी भारी गहना पहिनत रही, त उ गहनवा तोहर बुढ़िया तो पाए ही। तोहरे दुनो जनी ना ऐसे रहबू तो जानत नाहीं हो। कुल वही मोटकी दे दिया, कुल वही मोटकी के। एतना गहना गुरिया रखा ही, ब्रजबाला, हार, टीका, आ कौनो भुरकी में गाड़ के जमीनिया में गाड़े ही। अरे ललका जिज्जी, पूरे बुढ़िया ऐस करी? अरे दखिनाही, कौनो भरोसा नाहीं है बुढ़िया के। तोहरे दुनो जनी ना ऐसे रह गयू तो देख लियो, कुछ नाहीं पाइबू, कुछ। सारा उठा के बुढ़िया वही मोटकी के दे दी। आ तोहरे दुनो जनी घर के काम में लाग बाज रहत हू, खवाई, बनाई, माजब, सैतब, बहारब, गोरू के सानी भूसा चलाइब, चौआ चांगर देखब, काटब, बालब, कुल करे थी। आ उ मटकनो का करत ही? मटकनो तो खाली बुढ़िया के संगरी खेते जात ही, मटर गश्ती कइके आवत ही, और कौनो काम नाहीं। उ का करत ही? उ कुछ नाहीं करत ही। अरे वहाँ से खेते से आवत हुइहें, इनके लगे उनके लगे बैठ के मस्ती करत हुइहें, आ तोहरे दुनो जनी मरो मिटे ही। आ जानत हू, तोहरे बुढ़िया तोहरे जेठनिया से बहुत खतरनाक बा। तोहार बुढ़िया का बताए, अब कहबू तो कहत ही कि कहत ही। नाही चटकीला जिज्जी, कहा, बताओ, बताओ, का कहत रही? बहरवा यतनी बुराई तोहरे दुनो जनी करत ही, यतनी बुराई कि का बतावे ले। फुरे हो चटकीला जिज्जी। या बहिनी, संझा बेरी है, हम झूठ नाई बोली थन। अरे जिज्जी, का कहत रही बुढ़िया भतार काटी? का कहत रही जिज्जी बुढ़िया? आखिर कौन बात रहा? अरे बहिनी, ई तो लाइन पे आवत ही, लागत है मामला फंस जाई। अरे बहिनी, का कही, का पूछो, का ना कही, का कहत रही। अरे चटकीला जिज्जी, बताओ, बताओ दादा, का कहत रही बुढ़िया? अरे बहिनी, हे दखिनाही, तुहाँ कहत रही बुढ़िया ना कि अरे जौन घुघटारी ही घुघटारी, अरे उ कहत रही कि ओकरे बड़ी चुप्पी ही, ओकरे काटे लहर न, और जो काट ली ना तो कब्बो रामो नहीं कह पाइबो। अरे चटकीला जिज्जी, हम्मे का कहत रही बुढ़िया? अरे बहिनी, तुहका ई कहत रही, बताए तो देब बहिनी, लेकिन झगड़ा उगड़ा ना करत जायो, ठीक है? अरे नाही चटकीला जिज्जी, नाही, बताओ, बताओ। अरे उ कहत रही बुढ़िया कि ललकी भतार काटी दिना रतिया खाली मेकअपवे करत ही, ना जाने के का देखा। हमार बेटउआ हइयो नहीं, तब्बो का जाने कौने देखावे खातिर लाली लिपस्टिक घेवारे रहत ही दिन रात। कहो चटकीला जिज्जी, बुढ़िया ऐसे कहत ही भतार काटी? अरे हो देखा, हम मेकअप कैसन मेकअप, दिन रात मेकअप करी थे, घर कमायन ही उल्टा थिन का? हो देख ले, खाई बनाई धोई, सानी भूसा चौआ चांगर, दूसर के देखा दे बुढ़ंचो, भतार काटो। मोटको, मोटको एको काम ना करत ही, तो उनका बुराई दुताई नहीं होता। वो मोटको भतार काटो कुछ एक तिरिन का ना करत ही। हमरे चौआ चांगर देखी, घरहू का काम देखी, दुआरा महारा देखी, तो हमन के इतना बुराई, वो लियो। या बहिनी, लागत है तीन निशान लाग गए। बताओ लियो, 4 बजे पछलारवा बुढ़िया पल्ला ठुअका थी, आ उठ जावा जात है। आ सारा 4 बजे से लेके राती 10 बजे तक कबो खाना बनाओ, कबो चाय बनाओ, हो लियो, काव कहा थी। मटका तो जीभ लला लला करे रहत है, कबो कहिए ना हो गलका बनाओ, ना हो आमे के आमचूर बनाओ, तो ना हो कहिए गुलगुला बनाए दो। जब देखो तब जीभ लल्लाते रहत है, हो लियो, और ऊपर से बुराइयो। अब खइहे मटकन, जौन जीभ बित्ता भर के है, अब खवाई दे बढ़िया से। आ जाओ बुढ़ंचा, उनका है बुढ़ापा हम सकल कइ दीथन, रुक जाओ। अच्छा बहिनी, हम जाइत हन ना, तोहरे सब तो खबो बनाई लिहू, अभी हम खाना ना नाई बनाए हन, जाइत हन, ठीक है? हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, ठीक है, ठीक है, जाओ, जाओ। लेकिन बहिनी, तोहरे सब तो बताए तो दी हैं, लेकिन झगड़ा ना करत जाए, ठीक है? अरे बहिनी, अब तो झगड़ा लगाई दी है, अब तो बम्पर है बम्पर, अब तो मजा आई। हमार काम होइगा बहिनी, अब यहाँ से निकली, एक दो ग्यारह होई थन। आज हम तो खाना वाना नाई बनाए और ना खाब, आवे वनही सब बनावे। सही कहत है रे दखिनहिया, सही कहत है। आज हम तो भैंसियन के पैरवा छोड़े नाई जा, अब वही मटकना आ बुढ़ंचो आई हैं, तो वही दोनों जने जाई हैं। आज यही बुढ़ंचो आई हैं, बनाई हैं, आ वही सबका परस परस खवाई हैं। अरे बताओ ले, अरे बाप रे बाप, यतना नाई जानत रहन कि बुढ़िया यसी ही दादा। हाँ, अरे दखिनहिया, हमहू नाई सोचे रहन दादा कि बुढ़िया यतना कातिल ही। आज आ जाए बूढ़ा, आ कि तो आज वनही रहिहैं, कि तो हमही रहिबे। हाँ, ललका जिज्जी सही कहा थियू। आज आवे, आवे देव। अरे बहिनी, रुका, रुका, जायो ना, एकर अगला भाग जरूर देखो बिहान। हाँ, और दूसरका भाग में बहुत मजा आई। लेकिन हाँ, ई वीडियो पसंद आई गए हुए तो लाइक कइ देवा जाई और शेयर भी कइ देवा, ज्यादा से ज्यादा अपने नात बात के भी कइ देवा जाई और कमेंट कइ देवा जाई और सब्सक्राइब कइके उ ललका घंटियन बजावे ना भुलावा जाई। ठीक है भाई, भैया बाबू लोग, और देखत रहा जाई कोमल कार्टून चैनल। धन्यवाद भैया बाबू लोग।